नमस्ते, नमस्ते बच्चों, बैठ जाओ। ठीक। सबने अपन अपन हाजिरी बोला। ठीक है। मंगरू। आई गुरुजी। बैठा। मूस दादा। आई गुरुजी। तू बैठा। राम कुबेर। आई गुरुजी। बैठ जा। काका। आई गुरुजी। बैठा। राजू। आई गुरुजी। पाँचू। आई गुरुजी। पांडू। ना आया है गुरुजी। कहाँ गया है पांडू? पता नहीं। कलो ना आया रहे। फोन मिलावा जाए गुरुजी। आजो नहीं आए। पांडू फोन करा, फोन कर बुलाओ तो। ठीक है। गुरुजी, हम आपन हलाई। का हलाऊ बे? ये दहिना गोड़वा, हमरे माई कहत ही स्कूले जा कर दहिना गोड़ रखा करा। अच्छा, शुभ होत का? हाँ। तोर माई बताए रही? हाँ, हमरे माई कहत ही शुभ होत। ठीक है, आओ। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। कहाँ रहा, 2 दिन नहीं आया स्कूलवा? गुरुजी, हम परों नेवता रहन है। हाँ। पढ़ के गए, चला गए नेवता। हाँ। अपने बुआ किहाँ। का रहन तोरे बुआ किहाँ? काम परा रहन। काम? हाँ। अच्छा। तो हुआँ जनता यहाँ गए के बाद बुआ कहा लगी, "रुक जा 2 दिन और," यही बरे नहीं आ पाए। चक्कर में रुक गया तू। का करी बुआ? पढ़ाई अपन बेकार करता है। अब गुरुजी जनता है, 1 दिन 2 दिन के बाद यह का बुआ ही रोक ली। आ जौन पढ़ा उठा रहा कलिया, तो गुरुजी कैसे पता चले तोका? हम ले लेबे, चाहे मंगरू से ले लेबे। मान लो उन्हों गलत लिख रहे हैं मंगरुओ तो? तो गुरुजी आप ही समझा देंगे। तो रोज रोज हम तोका एक ठी बतौबे करब। तो का करी, मजबूरी रही, जब रुक गए तो। लेकिन अब से ना करे गलती। नहीं गुरुजी। नेवता उवता ना जा कर। ना करब, ना करब। हाँ, ठीक है, बैठा। गुरुजी, हे ई का बा? अरे ये का बा लटकाया पांडू तू? गुरुजी, का बा? अरे गुरुजी, हमरे अम्मा कहीं छेड़िया बांध दे, हम एका हिम बांध लीन, एकर भुलाई नहीं गए। का गुरुजी, ऐसे? मतलब फोनवा करे में पैसे न चलाया है। का करी, वो छेड़िया बांधत रहे। ले आ, ले, ले, ले। चला पांडू, खड़ा हो जा और बता। हाँ गुरुजी, पूछा। भारत में जो अपने काम से जानी जाती है, उस महिला का नाम बताइए। गुरुजी, इतना छोट मोट सवाल हमसे पूछा था, कुछ हाइट के हिसाब से पूछबे की? अरे छोट बात हो का? अरे, हमरे लिए छोटा है, एकर जान ले बेकार है हमरे लिए। काहे? अरे, शरीर के हिसाब से सवाल पूछा जा रहा है गुरुजी। शरीर के हिसाब थोड़ा पूछा जा रहा कि आवे के चाहे कि शरीर देख के करे का तू का काम। अच्छा पांडू, तुहिन बतावा। बताई गुरुजी? हाँ, बतावा। सन्नी लिबलिनी। सही है ना? हाँ, ठीक है। तो कहाँ पढ़ा है ये? गुरुजी, आप ही पढ़ा था ये। हाँ। खड़ा हुआ। हाँ, बतावा गुरुजी। जो सन्नी लियोनी रही, वे केथक प्रचारवा करत रही? गुरुजी, का गुरुजी? गुरुजी, हम बताई? फोर। हाँ, तुहें बतावा पांडू। गुरुजी, हम देखी बसा में लाग रहा तो मैनफोर्स के प्रचार करत ही। सरकारी बस में देखा, कौन बड़ा के लाग रहा? हाँ, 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 वही में तुम देखबे भाई है। हाँ। बसन में लाग रहा था, ट्रेनियन में लाग रहा था। वही प्रचार करत ही। मैनफोर्स का हुआ गुरुजी? नहीं, लेकिन मैनफोर्स प्रचार कर। अच्छा, अच्छा, ठीक है, बैठा। का हो काका? हाँ, गुरुजी। बहुत शांति से बैठा है, खड़ा हो तू। हाँ, गुरुजी, बतावा। तब सुरती बनावत रहा तू, तंबाकू। नशा करे के मन कहत रहा। तू नशा करे लागा बहिने से? का करी गुरुजी? के सिखाए तोका खाए तमको ये? गुरुजी, इनके बाबा सिखाए नहीं, इनके बाबा जब कहा कि बनाओ रे, हाँ, ककवा, ते बना के देत रहे। बना के दे, दुई पाती खा लेत रहे हैं। अच्छा, वो दुई पतिया। तब से गए सीख। तब से ढेर सीख गया। गुरुजी, अंदर की बात बताई? नहीं काका, गुरुजी, हाँ। अंदर की बात बताई? हाँ जेठू, बतावा। ये कबो कबो गांजो पियत है। हाँ गुरुजी, ले ली थोड़ा सा। ना, ये सब गांजा वांजा ना पिया करा, सब गलत बात है। ना तोरे बाबू बता दीन जाए, पांडु इनका देखे रहा करा। ठीक है गुरुजी। अब की लड़के बर्बाद न हो पावे। अब की ये गांजा पेन जो नहीं तुम बताओ। हाँ, ठीक है, बैठा काका। ठीक है गुरुजी। गुरुजी, हमका काम है, घरे जाए का है। कहाँ जाबे मंगरू? गुरुजी, हमका हमरे बुआ के निकासन बाटे, वहीं जाए का है। का होइ गया है हो? बेटवा भवा बाटे। केकरे? हमरे बुआ के। कब भवा? होइ गया, का कहते, 9 दिन। 9 दिन होइ गया है? हाँ। तब तो जलेबी कटबे जाए के। हाँ गुरुजी। लउबे इनका सबका पांडु सांडू हरे का? जेका चले को चले, अब का लइके उबा इतना दूरी से। जेठू कहत रहन त भाई। तो चला, चला, न और का बताई। काका के न ले जाबे? हम चली। चला, न चला, चले। तो दवइया घरे का दू? हाँ। ठीक है। छुट्टी है मिले गुरुजी? जा भाई, अब तोका निकसरन जाए का, जा। ठीक है गुरुजी। ठीक है, जा। सबने पढ़ाया जोन याद है? हाँ, हाँ, याद है। सब कुछ पता है? हाँ। अब जब कल पूछा अगले दिन। गुरुजी, हमरे काने में फूंक। का करता पांडु तू इनके पास कनवा में? खड़ा हुआ। गुरुजी, गोजर हला जाता भाई, काने में चला जाता तो। इनके? और का? गोजर है तो का बता? आजकल नेकी जमाने नहीं ना। तो का ये गोजर हला जाता तो इतना बड़ा कोई वाह देखा, वाह, वाह जाता है। हाँ गुरुजी, वाह का? इतना बड़ा हो गया। बताओ भैया, मेरे कहा कि नहीं? सही कहा गुरुजी। तो अबहीं तू ओकरे कनवा में का के डावत आ? डावत ना, नहीं से चढ़त रहन है। चढ़त रहन है। निहुराए केतना मारब ना पिछवाड़े, न लाल होइ जाए। अब गुरुजी चाहे जौन कहा, हाँ। नहीं तो जमाने नहीं ना। आवा तो। हाँ गुरुजी। हाँ, तू खड़ा हुआ। तू बहुत अबहिने देखत है, यार वार करता है। कहाँ? दाव उनका खोदता, दाव उनका खोदता। पूछ ना, खोदता। अरे गुरुजी, राजू खोदत ना रहा। हाँ गुरुजी। गुरुजी, जितना छोट है, उतने सार हरामी है। हाँ, के के बेटवा है तू? लल्लू लाल का? हमारे राम प्यारे का। राम प्यारे का? हाँ। अच्छा। राम प्यारे का करत हन तोरे? गोबर साफ करत हन। अच्छा, गाना वाना गावे जानत है? नाही, आवत है तनी तनी। हाँ, सुनावा तनी के सुनावा भैया। कौन वाला? अरे कोनो बढ़िया सुनावा। अरे बहुत गाना है। अरे का के सुनाई दे? अरे पतंग पिया। अरे कोनो भोजपुरिया सुनाई दे। मारी बेट ना। अरे बढ़िया गौबे का करे मारा। कौन गाए गुरुजी? गुरुजी भोजपुरी ना आवत। अरे कोनो गावा। कौनो? गुरुजी हमका गाना ना आवत। तो का करे खड़ा भया तू इतनी देर से? गुरुजी का आवत है? गुरुजी हम सुनाई। चल पांडु ते खड़ा हो। अब गुरुजी का याद करा जहिया कुआर रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। ई गाना या? तो गुरुजी कौन गाना गावे का है? ये स्कूल है, ये भोजपुरी कुआर रहलू बतावत है। तो फिर ओकर लिख के जा, हम तैयारी करके उबे। बैठा। ये इनसे सुना, इनका आवत है। पाँचू तू खड़ा हो। हाँ गुरुजी। पाँचू सुनावा। कौन गाना सुनाई गुरुजी? कोनो गाना सुनावा जो ना आवत हो। अरे बतौरा कौन वाला? अरे 26 जनवरी आवे वाली है, तैयारी कराइन का सब जने का। गुरुजी आवत तो ना है भोजपुरी वोजपुरी। सुनावा ठीक ठाक हो। ना आवत गुरुजी सही में। ना आवते? नहीं। बैठा, अगले दिन याद करके आया। ठीक। बैठा। गुरुजी। राजू तू खड़ा बा। राजू। हाँ गुरुजी बताओ। सुनावा तू कुछ, गाना वाना कुछ आवत है? ये गुरुजी याद करे लेकिन आवत नहीं, भुला गए। कैसे भुला गया? खा याद नहीं कही। खा के ना भुला हो गया। याद नहीं कैसे देने का निका का बतावत नहीं, आवत रहे नहीं गावत, आवत रहे इनका आवत। खाओ। हाँ गुरुजी। आवत है, हाँ, इनका तू। इनका कैथा दीन है। काहे बरे? नून मरचा दीन है। कहाँ पाए नून मरचवा? इनके घरा में। काका मांगत रहे न एक दिना। का काका? हाँ। बताया? ध्यान दे दे। ठीक है। गाना सुनाओ कोनो। गुरुजी गाना वाना ना है उते। जेठू तू सुनावा। हाँ गुरुजी, बतावें। सुनावा। बिरहा सुनाई गुरुजी। अरे कोनो गाना सुनाओ बढ़िया, जो ना बिरहा खुश हो जाए। गुरुजी, बिरहा। गुरुजी का सब आवत है। हाँ सुना, सब आवत है। हाँ। हेलो गाइस, आपको अगर ये वीडियो अच्छी लगी तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर करें। ए भैया, बोल कही। घंटवा ना, घंटिया। हाँ, हाँ, वो, वो, वो। हाँ।